कुशवे यार, कितना बरबरात है यार। यार बुढ़िया बहुत बरबरात है। इतना डिस्टर्ब कर देता है, हम एक काम नहीं कर पावत। मेहरारू। शादी बियाह निपटा ना है, काम इतना बा, ई महारा कबाड़ उबाड़ बहाउबे महारानी गाड़ू हरे दुआरे धरे आ चितरुआ हरे, कहाँ गए खेलरिया? ई देखी का है, कबाड़ दुआरे धरे आ। का कक्की, का हल्ला मचाए हा? आवा, तू सबके कौने दिन करबे भैया, चार ठी मनई ये नात बात ये, बेइज्जती होई, बुराई होई, बतावा का होई? केथा के बेइज्जती होई, तू बताओ। एका का करी हम, एका लइ जाई गड़हे फेंकी? बहाई आई एका, बहाई आई। बतावा, ई गैस है सब भराई लियावा, बेटवा हो, खिलाड़ी हो, मनई के नाई काम करा, जौने बेइज्जती न होई, बुराई न होई, समझ्या? एका सब धोई धाई जावा, कुछ चिकन होई जाए, कुछ सुंदर लागे, मनई आवे तोहार बखान कराए, समझ्या? बोला, ई जौन है, देखा चिथरुआ त पूरा रंगाई के जना धोबी के दुल्हा याद आवत बा। का बात चिकन करवावत जा, एका जना सब गाड़ के जाओ पे। पोछा मार लिया, एका सब बहाई दे दुआरे से बेटवा कबाड़ आता है। हाँ, तो एका बहा दे, कहाँ खनवा बनाबू? भाई के सब जूता चप्पल में गड़ही बहाई दिया, जूता चप्पल सब गड़ही बहाई दिया। ये मनई कहीं बड़ी वही एका लइ जा हुआँ बहाई आवा, खूब दूरी। मनई का कहिए, ई कुलरवा एकदम कबाड़ी है। मनई कहीं बड़ा कबाड़ धरे है घरा में। बतावा ले, ये तरह घर दुआर है, ई कबाड़ कहाँ से है? ई टुटही टुटही गाड़ी है, ये कबाड़ी है गई है। पगला गई यहाँ का हो? मिठाई ललवा तक का अपने देखा था बरबरात के जैसे। बरबरात यहाँ हमका सबको कुछ सुनाई नहीं देती है, पक, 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 ना। अरे हाँ, महारानी गाड़ू का तू पढ़े लिखे, तोहार गुरु का पढ़ाए? 75 ये मार दूँ का? 75 ये नहीं, बतावा, तू सब दारू पी के घूमत है, हम उलियाई। लागत है आज चढ़ गई है। अरे यार, सुबेरे चढ़ गई यार, कबे तोका कही थी ना लग जाए के कर इनका। मैं समझा चुका है। सवेर हो तुरंत कहिए चाहिए। धौरिया पिया था, हम राम आज 75 वाली दे। राम हम बड़ा तो मिलिट्री दारू धारी है। अरे मोरे माई, मिलिट्री पियत के बुढ़ाई तो मार के ऊपर की तो उलट जाओ। ये मारी हम, हाँ? बुढ़िया पगला गई। चढ़ गए, चढ़ गए है, चढ़ गए। बता सब, उठा पेंट, चल, चल घर पेंट करता है। कुछ नहीं, घंटों घर और ना पेंट होता। पोछा लगाओ, तै, पोछा लगा पहले, घर साफ कर ले, पोछा लगा, लावा। पोछा लगा। अरे, हट, हट, हट। अरे, हमरे ऊपर आ ले, महारानी गाड़ा। तो कहाँ लगावे क्या पोछा? नहीं है। ले, झाड़ू ले, झाड़ू बाहर। लावा। एक साफ कर, जल्दी, जल्दी, फुल साफ कर। अरे, ये साला पागल है। का हुआ? मिठाई ललवा। हे भगवान, तेरी लीला अपरंपार है। कैसे करबे ते कैसे, कब करबे कमवा, कौने जमाना होई? डालडा लइले, और रिफाइन तेल लइले, 4-6 लीटर, 4-6 टीना धइले, बरात आई, का का तू करबे? रोटी बनवाऊ, रोटी। रोटी मनई नहीं खाते। अच्छा, तनी चुप रहा। का हो गया है तो का आज हमका ई बताओ, देसी मारे है कि रम मारे है? सही सही बतावा। माले तनी का दारू था। आ, बच्ची, आ। हाँ, वाह, हमरे। ये तो तनी के फेंक लेके आओ तो। रुक जा, बोतलवा हमार लिया रे। बोतलवा लिया, पतोहिया, बोतलवा लेके आ। नहीं तो। ला पतोहिया, बोतलवा ते खड़ी यहाँ खम्मा है, कौने दिन बरे आए। ई बड़ा बियाह नहीं करत रहे। एका बाप गिर गिर परत रहा जाने। हम कहत रहे कि बियाह न करब। जहन के रोटी पोत सहूर नहीं था, बियाह करब इनका। हाँ, हम कुछ न करब। अच्छा, ई बताओ कक्की, एका हे मिठाई ललवा, अपन मेहरारू लग निकल के समझे कर। का रे मिठाई ललवा, तहूँ झाड़ू लगावता मुँहे की। ए, नहीं तो कहीं साफ कर दे, हमके गंदा मुँह न साफ। गंदा है, एक दुआर बाहर जावा, बरंडा बाहर जावा, दुआर बाहर जावा। या देख, या राम ले, देख, यहाँ पी ले, हट। देख, हट, देख, पी ले। बोल तो। पगलान यहाँ यार लागत है। तब भाई, अरे, अरे, ए, बहुत खट्टी खट्टी दारू है। जाते हमरे नींद लागे, हम जाते सोवे, काम वाम होए ना हमसे। अच्छा, बज गया बा, काम तू कब करबे? अब कल उठब तो करब। कल जी करा, आज कई जावा, बिहान दूसर काम करे का। का करे का है? बिहान गैस भराए। अरे यार, ये तो और मूड खराब करे यार। जो नटा एका लगिया बनवाए लिया वा। हाँ, ये दे देन जाए ना। अरे एक जी दे बेटवा, एका जो नटा मनई बड़ी बेइज्जती करी है, बुराई होई। बुराई ना कुछ हो, नौकर दे देबू, गर्मियों कैसे रहबू? अपने बेटवा के बियाह में चार चक्का लैलीन, इनका टुटा टुटा देती हैं। एक ठे पतोह आई बाटे, दू ठे पतोह बाटे, घर में रहत ही। बतावा, उन्हन का समझावे चाहिए, कम से रोटी बनवे सहूर सीख ले। हैं? काहे रोटी बनइयो ना हम? तो कौने दिन काम देबो? अरे, अब बुढ़ापा हो, तोके बने खियाऊ। ए, बोले ना, ना बुढ़ापा। अरे भैया, का करी अब? अच्छा भाई, मैं उन्हों को माई बाप बोलत हूँ। अरे चला। बताओ, हमरे खियाए जाए, वो कौन काट के आई? बस तोका देखत है, त पकड़ पकड़ कर दिया। यही समझाए ना पावत कि बियाह शादी नजदीक है एकदम, काम धाम ना हो दू। कुछ नहीं। आए, हुआँ देखत है, कूड़ा कबाड़ा खिदरावा, हुआँ देखत है। कतिया बउआ ने करबू हाथे दू तीन भस्सा दई दे करे रोज संझा सुबह। अरे, ऐसे सही हो जा। चुप, चुप, मुंह बंद करे ना, ना, हुमकी दे भाई। अरे भाई। हम लठिया ना दे तो हाँ, बतावा, कुछ करे चाहिए। हे प्रभु, बतावा, इनका ऐसे हे चाहिए। हरि राम कृष्ण जगन्नाथ प्रेमानंद। भाग पीछे, भाग। भाग, चल, निकल पहले। पकड़, झाड़ू, झाड़ू ले बाहर। अरे भैया, देखा वो बुढ़ऊ पगला के, बुढ़िया पगला है ये मारा। अरे। देखो, गाय के बाप। जा, जा, जा। जा, जा। वो बढ़िया बढ़िया पेंट करे। ओका पैसा गिनते हैं, नीक नीक पेंट करे। घर बहुत पैसा लाए के बना तू, समझे? ये नहीं है कि ये पे कबाड़ खाना वा। भाई, सुबेरे से पक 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 गाधे यार। जब एको काम ना होई तो बोलब ना, मनई ये थुकी बिगड़ तोरे मुँह फूकी है? अरे, कहीं, कहीं घर दुआर कुछ सही बा। बतावा, तो एको काम। का बा? तू समय बरबरात रहा, काम वाम होए ना, जब देखा तब बर, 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 बर लगाए रहा थे बुढ़वा बुढ़िया कहीं का। का यार, यार, हमार अपन चलता है, का होता है? काम करते को डिस्टर्ब होता है कि नहीं? बड़ा डिस्टर्ब होता है। 500 ले खातिर समझ नहीं डिस्टर्ब होते हैं। का निका 500 देता है, इतना पेंट कइ दे, इतना टाप दे ना दिखा तू का। नहीं, हमारे आँखी दिखावे नहीं करते, कहीं 1 किलोमीटर दिखाते, कहीं 5 किलोमीटर। दोनों जने बरबर बहाई देता है। अच्छा, जा तू अपन काम करा। हाँ। पैसा लेके जाई तो कहबे कि जो ना हमरे अम्मा मंगाए हैं, हमका दे दे 500 रुपया। टाइम पास करत है अपने सब। टाइम पास करता है। अब भाई ये मुंह ना मार दे। हट के ही ऐसे चल, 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 चल। बहुत हरामी बुढ़िया है। ये बुढ़िया कान नहीं कहाँ से आई गई? अरे सुबेरे शराब पिए है, आर्मी वाली कान कहाँ पाई बॉर्डर पे? आर्मी वाली? हाँ। के देश है यार? पता नहीं भैया, हमें समझ में नहीं आवत। हमार बेटवा ठेकेदार बाटे, उहाँ विधायक के मनई आते हैं। अरे यार, विधायक तो है, तो विधायक से कह के आवासवा दिवाई दे हमका। हाँ, नगर पंचायत में तो नहीं है, तो ओकर न मिली। अरे घर दुआर है ना, देखत पेंटिंग करत है। आए महल बनवाए देहे यही, भाई महल बनवाए आई, मेहरारू लेके रहता, एसी लगवाए देहे यही। कूलर बा, पंखा। अरे पेंटर रही हियाँ की महल बनवाए है, बतावत ये है तू हमका। कहानी कहाँ, कहाँ से नौकरे, नौकरे कमरा कहाँ देती है तुम्हार मयान यहाँ? नौकर ने मजूरी लगाए है। हाँ, तो मजूरी लगाए, ओकर खातिर जाए ऊपर रहा है, एसी लगाए है, तो वह उल्टा सीधा। घर में कहा था कि एसी लगवाए रही, एक पेंट कइ दे, इनका संझक मजूरी के दे, कहीं हमरे अम्मा बाबू से मंगाए हैं पैसा। बतावा हमका, तू ही बतावा। चेक करके आवा, सही गड़बड़ हो तो जान ला, ला, कुबरी या खड़ी यहाँ बतावा, हम पैसा कहाँ से लिया? ई बुढ़ऊ ना, वो काम कमाई करने पैसा कमाए। हाँ, टेंशन ना हो। बतावा, हम उठी, हमार गोड़ मिनतू तब हम थक पड़े, हम सवेरे चलत, बहुत चलत। सवेरे से का करत या तू इतना हमका बतावा? इतना हाँ, काम का है, करत या? बतावा, खाली बरबरात या, पिया परा है, निकान है, बतावा, ज्यादा ना बरबरा, तई के चुप हो जा, नहीं तो चूहा मारे वाली दवाई दई देब, आराम से सोवत रहबू टाइम से नाइट में लाइट। अरे तू कहाँ के हो, कौने गाँव का छछूंदर भैया? हाँ, कौने गाँव में, कौने के विदेश के ही, दुबई से आई है, पता है? दुबई से आए हाँ। जाती। तोहरे नैहरे में है, हमरे नैहरे में बहुत इंग्लिश वाले मैम यहाँ बता, तू चक्का बोलत यहाँ। हाँ, तोहरे नैहरे में इतना बड़बड़ा ना, इतना बड़बड़ाबू ना, तब ही ना हम अरे जाओ, नहीं छड़ा, नहीं हम हियाँ से आए हैं। बोलो ना, तुम कहो ना। हे भगवान, तेरी लीला अरे, अपरंपार है। मारा चूरा उठा के फूट जाए। बतावा नहीं, देख, देखा बुढ़ऊ, देख बुढ़ऊ ना, ई पकड़ी बात है भाई। क्या बात है, बोले ना तो बुढ़ऊ ना बहुत अरे, खूब दे भाई के का, दैया का बुढ़ऊ ना का मारे, ठीक है। का वा करवावत या नीला, पीला, उज्जर, सब हम जात ही। हाँ। थाने जल चढ़ावे। अरे हम सोचे सिंगेरपुर जात है। नहीं। हाँ। देखा, हम अयोध्या ना हई तो काशी ना हई। हाँ, चार धाम करी था। अच्छा, पाड़े गड़ियो बाटे, उनका नहा लिया। हमका पैसा दइ द्या, हम जाई। तोरे पैसा न होए, हमसे कर्जा लइ लिया, हम पैसा लेहे, समझे? ओए होए। नहीं, हट। अरे हट। अरे दइ दे तू। अरे दइ दे तू, का यार? अरे रुक जा यार। का यार, तू सबे काम करे देबे कि ना करे देबे? ए, हट। अरे ए। हट, हट, देखा तो हमारी में सब कुछ बात है। देखा? हट। बोला? जा तू अपन तीरथ यात्रा किरावा दइ दे। रखे यहाँ ना हमसे ले लुआ। अयोध्या जाबे, प्रयाग जाबे, नहाबे। चला ठीक है। जाते हैं भाई, उठा लगा के निकलवा के लेके आई थी। हाँ, जा। जल चढ़ाऊ। हाँ, जा, जा, जा। ये माई खानी। हाँ, हाँ। तू तो खरुक नाती कौनो काम का बात है। अरे बुढ़ाई दाव का काम करे, जिंदगी बनाए, कमाए, खवाए। तू पेंट करा, हाँ, ये पेंट और लगाई दे। मुन्ना में सही तू सबे यार कितना बरबरात है यार। या बुढ़िया बहुत बरबरात है। इतना डिस्टर्ब कर देता है, हम एक काम नहीं कर पावत। मेहरारू भगवान हार गए, नहीं तो का कहती, हम तो बहुत साधारण मनुष्य हैं। तो बुढ़ा गए लेकिन संभार नहीं पाते। का संभार पाई, तोरे वही है तो तू संभार ले यार। हम तो संभाल ही ली थी। और सबने जान ला पगला गया थी, तो आफत गले में टांग गई थी, कहा थी ना, बस जान ला तूफान काबू में नहीं है। वैसे ऐसे भैया ना हुआ, का कही, जिंदगी बीत गई, लेकिन इनके सचर कचर से हमारी जिंदगी अब काम वाम हम कहीं नहीं पाओगे, इतना बोलत रहा, हम जाते घरे। समझावा इनका। हाँ, समझाइए। ए मिठाई ललवते अपन काम कर। ई दझरक नाती ऐसे हइये बाटे। हम जात ही जल चढ़ावे, समझे? खत्म। देवी के जात ही हुआँ मंदिरी पे घंटी बजावे, ऐसे जी जाने रहा। पिए यहाँ संझा सुबेर में तो काम ता है, अंतर दिखाता है तनिको। हुआँ महारानी गाड़ू देवी पूजे जाते दारू पी के हम। नहीं। अबे तो कहेन मिलिट्री वाली पिए हैं यार। अरे यार, ये तनिको देर में दिमकवा इनके ना हुआ। अच्छा, दिमकवा इनके नाचत रहत का? हाँ, पुलवामो पे चला गया भाई तनी देरी बाद। अच्छा। अरे रे कौना ही ना, ए कौना ही ना, झूठई बोलत बा दाई झरवा कई नाती, ए कौना ही पगला ना। है क्या यार? पक्का पागल भाई, ज्यादा बुढ़िया पगलवा दे, तो वहीं तो हम पगलवा दे। तू कहाँ, कहाँ से आ गया? आज दिन आता है। हाँ, सुन ले भाई। आज भूखी पियासी यही, मूंगफली दाना लइ ल्या, जा 2 किलो पेठा लइ ल्या, मानधाता के बाजार जाते, मूंगफली दाना लइ ल्या एक पौआ, और साबुन दाना लेता आया, नाई पतोहिया। 500 रुपये भैया हो। अब कहाँ हो इतना सामान के, 1000 रुपये दे। 500 रुपये तोको तनख्वाह मिले जाए, लेते हैं, कल तो खाता में लिख ले, फिर से। ई सब ना होए, 1000 आने ले, 51 रुपया दे देते, सब सामान लेके आए। 1 रुपया में हम एक खर्रा न जाए, आने ले मिठाई ललवा, पैसा 1 रुपया ना चाहे हमका, 500 नोट निकाल। संजय तो आए, हम दाढ़ी उतार ले। 500 नोट निकलबू तब काम होए ना, अब ना होए, हम पेंशन बंद कर रखा है। अच्छा, 20 रुपये। कुछ ना होए, 20 रुपये में ना होए। 20 रुपया ना दे, 100 रुपया दे। 500 चाहे बस हमका। 500 तोहार बाप नहीं कमाई देबा, तोका 500 देबे हम। 20 रुपया देबे, सब कुछ लेके आया, पाँच पाँच। जा यार, तू ही झेला यार, ई झंझट से हम ना झेल पाउब, जा। हाँ? तो कह दाएं कहीं बोला ना करा, नहीं मार दे तो वहीं इंजॉय में चपटी हो जाबू आज। हट जा, हम देखा जल लेके खड़ी यही, अब जा दर्शन करे। अच्छा, जा तू ना कर दर्शन, देखा काम का चिल्लात हाँ? जा। ते काम सब कर जा। हम तो काम करबे करब। काम कइ जाए, गाँव में बुढ़ौना से बतलाए तनी देरी कि हुआँ बताओ कि हाँ। कहाँ बुढ़ौना बतला जात? सुरती मिल जाए, हुआँ जात बाटे रे। हाँ। ई सुरती खाई जात बाटे, देखा, सुरती छोड़ दिया। हाँ, नहीं का होई? सुरती जी खाने खोखी आई, जुकाम हो जाई। अब बीड़ी जब पिए तू का बाटे, सिगारे आटे? बीड़ी दुनिया पिए था। हाँ, दुनिया पिए बीड़ी। पिए था बीड़ी। हाँ, यार। समझा? भैया सब काम कइया दबा दब अच्छा लागे। पूरा सत्यानाश करा के रखवा दे यार। चार मनई रिश्तेदार आई हैं, तइहे डिब्बा उसे रखा है। बियाहे कूलर एमा लगा दिए यार। तो तब तो तनिको समझ में आवत है। आय, गर्मी लागत रहा, जीवन के तो हमका खोल के दई दे, ये दई दे है, का करी है? रुपया पेड़े में फरा था, तू हिलाए कैसे दे जा? हाँ। निकाले रहे। रुपया तब। हाँ, पूरे में बहावा। जा बैंक, जा रे, मिठाई ले लो, निकलवाए ला, छोड़ के सब। हाँ। निकाले 5-6 हजार हो जाई, बहुत है। दहेजा कम दे। हाँ, करेला प्रसाद के नातिन तू हो, ठीक है? हाँ। हाँ। दहेजा कम दे बस भाई। कर, कर, रात में जाके अपने गाँव में। ए, गाड़ी लेहे जा, ये पेंट वेंट कराई दे, ये दे दिए भाई। चला, कोनो बात ना बात है, ठीक है, जाए, जल चढ़ाए।